वहीं गोड़ हाथ टूट जाए, सरऊ हगई बरे व्याकुल होइ गई, इनका के हगाए मुताए। राती के पियवा दलानी में सूते, कमरिया टूटे रे ननदी, कमरिया। अरे राम रे, अरे राम, धर, धर। अरे रामा, रामा। ए, ऊपरी पास रेत पतोहिया हमार जान नाई पावत। सब सारन लिलगा, कुकुर आय आय तोड़ देत हैं। कौनो ओकरे रच्छो रच्छो ध्यान ही नाई रहत कि का काम करी। बुढ़ई दाम हम आई आय ऊपरी हटाई इनकर। कायदे से पाथे नाई, जैसे बाटे अपना टेढ़ बाकुल, वैसे ऊपरियो टेढ़ बाकुल पाथे बा पूरा। का बताई राम, सब कमोय हमार सरवा पीछे रहत है। एक ही सार हमार काना बेटवा बा सार, पता नहीं कहाँ खेलत हो गेदा। वह सार हमेशा गेदा गेदा खेलत रहत है। गेहूं सार पिछार होइ गवा बा, सारे बोवे ओवे के रच्चौ ध्यान नहीं बाटे। कब बोआए? जब सबके गेहूं मड़ाई लागे तब सारे बोआए। आवइ आज इन सरऊ ने कहाऊ गांठ तोड़ब हम। मोर पतोहिया कौने जानवर के गोबर पाथे बा? ई ऊँटे कहाई कि लिलगाहे कहाई? बड़ी तेज गंधाता, तबे तो रोटिये पूरा सरवा महकत रहत है। थू, चली सारे देखी कहाँ बा कनवा सार आवइ। दिन बिता जाई रहा बा, हमरे सरवा गेहूं पिछार बा, सरवा पता नहीं कहाँ चला गवा बाटे। बहुत सार लटखोर बेटवा निकल गवा, बहुत कुदक्कड़ बेटवा पैदा कइ दिहा यार, बहुत कूदत सरवा। अरे बाप रे, कहाँ चला गवा बा सारे? कब बुलाई सारे ट्रैक्टर, सब देखत है, सबके खेते में हरियर हरियर गजब गेहूं ललहात हैं, लेकिन सार अबे तक हमार खेत खाली बा, सब हाथ के पाटे पड़ा हैं। सार न गेहूं बोआता, न कुछ, न कुछ। वहाँ कई सारे लिलगाहू आए, कोई हक देता है सारे। बुलाई देखी कहाँ बा अन्हरा। अन्हरा रे, अन्हरा, अरे अन्हरा, अन्हरा सार, भगवान एका आँखी ना दिहन तब सरवा इतना ई कूदत रहत है, खेलत रहत है। कहूँ एका अगर आँखी दिए होते तो तब का एका दशा रहत। ए सरऊ, एन ई ना समझते हम आन्हर सान्हर आदमी, कहूँ अगर लड़ भिड़ जाब, वहीं गोड़ हाथ टूट जाए, सरऊ हगई बरे व्याकुल होइ जइहीं, इनका के हगाए मुताए। ए सरवा पता नाई, सजिया सरवा बुढ़ाए गए, अगर पतोहिया मालिश करत होते त हमहीं जाए बिसार उछार छीट दे। अरे राम राम, का बताए, अगर पतोहिया आए त वहीं हमरे न ऊपर गरमाए, अउ ई सार कनवा अपन मजा मारत बा। हमहू ना बुढ़ान हो, तमहू जाए छीट दे बिसार उसार। अरे राम राम, आवे कनवा सारे के वहीं कहे। राती के पियवा दलानी में सूते, कमरिया टूटे रे ननदी, कमरिया। अरे राम रे, अरे राम, धर, धर। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। अरे सरऊ अन्हरऊ तू है, तबे त अपनऊ गांठ तोड़ा, हमरऊ गांठ तोड़ा। बाबू, बाबू। चला जा, कोलियवा में चला जा। बाबू। अरे गाड़िया कैती हैं तोहार बाबू, यहाँ कैती आवा। अरे। अरे सारे अन्हरा केतना गिरौबे रे तई हमका। खटिया रखे है का? तोहार बेड है ससुरारी वाला। अच्छा, अच्छा, तू का करत लइके? ओ लड़ा रहे पतोहिया के लइके। अच्छा। पहले ई बताओ, ते कहाँ गवा रहे इतना दिना से? मैच खेले। मैच खेले? मैच खेलत रहे वहाँ दरे। कहाँ दरे? या वहाँ दरे। अरे कौन नाम दर पता बा कुछ? देख ला बाबू, ढेर मत बोला, पहले कह देते हैं। अरे हुआँ कहाँ अंगुरी देखावत है जना, मैच खेलत है, आउट है, यहाँ है तोहार बाबू। अच्छा बाबू, यहाँ है, ठीक बा, ही बैठा रहे। बैठा ना रहब। हाँ। ई सारे बताओ। हाँ। तोके भगवान आँखी ओखी ना देन, ते कब से मैच खेले लगे? देख लो बाबू, ढेर मत बोला, आँखी ना देन त का बा, देखत जानित हम। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चल सही, सही कहत है। चल छोड़, ई बताओ। हाँ बाबू। तोका कौनो घरे गिरस्ती ख्याल रहत, एहर मूड़ी कइ बटले का सियारे ना उभर करे है। देख ला बाबू, जाए जेहर मूड़ी कइला हम तोके देखत है, बस तुम्हार बात नहीं समझत है। अच्छा ठीक बा, देखत है, बढ़िया बा। घरे गिरस्ती कुछ ख्याल बा नहीं तोका, ई बताओ। कैसन गिरस्ती? हाँ? गिरस्ती सरऊ खेती बाड़ी कुछ बा? बा तो बाबू यार, का बताई अब। का बताई नाही? हाँ बाबू। तुहार मेहररुआ आइ खमही चोकत है। सबके खेत बोआई गवा बा। आपन देखत है, वहीं जाए के आदमी हगत हैं, मूतत हैं, लिलगाहा सारे आए के डरमेसत हैं। कब बोआए आपन खेत? पीछे बोआए, पिछाड़ होए का? जब सबके कटई लागे तब बोआए। देखा बाबू, पिछाड़ न हो, जब तू कह देबा तबे बोआई जाए। कि नहीं बाबू? हाँ, वाला ही आई है। हाँ। गोमती 101 नंबर गोही है। अच्छा, अच्छा, जाई तब बोई दी। हाँ, ओकर जाए दे, जोतवाई के, ओकर गोहूँ बोई दे। अच्छा, ठीक बा, जात है। कहाँ रखे हैं? अब कौने खेते जाबे ताई? कौने खेते जाई? जौन हुआँ बाटे, पिपराहवा जौन बा है, पिपराहवा के लगे। अच्छा, अच्छा, हो वाला पिपराहवा। हाँ, उहीं चला, ठीक बा, जात है। जाते ही गाड़ दर्रा तू, समझे? ठीक बा, हम, और बढ़िया बोई का है? एक दूसरे के मत छीटे। अरे यार बाबू, तू पागल है का? दूसरे के हम कैसे छीट देबै? अरे ठीक बा, हाँ जो। तू का बिसरवा बा, वहीं बा, लाई लिए। ठीक बाटे, चला जाते, ले चला भाई। ठीक, तू एका बिसार छीट देबा, बड़ा पुण्य के काम हो जाए, अनहरू बाबा। चला सार, कम से कम छीटे के हाथ बा।